ये काम करे पौआ भर और नखड़ा देखावे झौआ भर। इहे काम है दखिनाहू के। हो देखो, काम कुछ करबो नाई किही, और कहत है हम थक गएन। और हमसे कहत है कि पूरा चिप्पड़ ले चल के घर पहुँचाओ। आ यह साइत जवन दिन है कि उठे के मने नाई कहत। भगवान कसम, अइसन आलस लागत है कि अब का बताई। आ यह सैतिया दबाई के कमो रहत है। आ इहे तो मन हमार कहत है कि धई के दबाई के एक झउआ गारी वारी दइ दी, आ तब्बो नाई ठीक बा। आ लेकिन सोचित है तो बड़ा तकलीफ होत है भाई लोग, अब का करी। अरे अब देखो, सरसों यहर तैयार है, आ जैसे एका सिरजो, आ तैसे वहर गेहूं तैयार है। आ गेहूं से छुट्टी पायो नाई, आ वहर भूसा तैयार है, आ भूसा धय नाई होयो, वहर चलो गन्ना बो। अरे हे भगवान, आ दुनिया में और घर नाई मिला रहा, आ जवन ढकेल दिहो हम्मे। अरे लाल गुलाबी चाल शराबी, मस्त जवनिया वाली से, ओढ़निया वाली से, हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से। अरे आवत हैं बड़के बप्पा, अब काम बन जाई। आ जब तक बउरहे जिंदा रहिहैं, तब तक होशियारन के खाए के दिक्कत ना होई। आ जबले हमरे बप्पा जिंदा रहिहैं, आ तबले हम्मे खाए के ना दिक्कत होई कौनो। अरे, का भवा कल्लू, आज बड़ा खुश लागत है तै। अरे, खुश ना रही तब रोई? अरे, तै टेढ़े बोल देत है तो देहिया भर जर जात है हमार। अरे, तो का हम बर्फ के पानी डाल दी? अब मने ई कमन बात है तोहार? अरे, मने बनत हो बड़के बप्पा, और कबो छठो समासे नाई कहते हो कि लियो कल्लू 10-20 रुपया लइ लियो और जाओ चाय पकौड़ी धौंक दियो। ई कुल अपने जबानी से तू कहियो नाई कहबो, हमें तो इहे लागत बा अनुभव। अरे जहिया कमाबो ना, वहिया 10-20 के कीमत पता चली तोहके। अरे हम्मे एका ना बताओ, हम यही उमरिया में ना पता नाई केतना रुपया बर्बाद कइ दिहन। तोहरे जैसन केतना आए और केतना कल्लू के पास तेल लगाए और चला गए, ठीक बा? आ घर फुकना तो तू हइये है, आ ऐसे नाई तोरे घर आले तबाह रहत हिन तोसे। आ हमरे उमरिया के तुहू रहा होबो ना बड़के बप्पा, तो तोहरहू घर आले तबाह भय रहा होइहैं तुहसे। आ सब बात छोड़ो, अब आओ मुद्दे पे। आई गैन, बताओ। आ ई जवन चिप्पड़ देखत हौ ना, आ एका पूरा, आ एका ढोए दियो, आ घर तक पहुँचाई दियो, आ हमसे तुरंत 1000 रुपया लइ लियो। अरे काहे मजाक करत है? हम तोर भौजाई लागत हन का? अरे मजाक नाई, सीरियस में कहित है यार। आ एक, दुई, तीन, चार, पाँच, आ ई पाँच झउआ के 1000? अरे यार, ई कल्लू के जबान है, आ कौनो नेता के नाई कि जवन बदल जाई। आ जैसे घरे पहुँचायो, तैसे नगद रुपया मिल जाई तोहके। अब पहिले पैसा देखाओ तू हम्मे। यह देखो, 500 के गड्डी। अरे अब हम्मे यकीन होइ गए, अब तू धई लियो, अब तू धई लियो, अब हम्मे यकीन होइ गए, अब हम ढोए दीत है तोहार चिप्पड़। और अगर ढोवे के बादो नहियो देबो ना, तो कौनो नाई दिक्कत है, हम तुहसे दुई चटकना मार के जबरदस्ती लइ लेब। अरे ओकर नौबते ना आई, आ जैसे तू चिप्पड़ धोए देबो सारा, आ तैसे तुरंते लइ लियो। अरे ठीक है, अब पहले तू रुपया धरो जेबी में। अरे पहले ढो तो। अरे हमरे नाई, अपने धरो तू, आ ढोइत है हम। अब बस 10 मिनट रुको तू कल्लू, हम तोहारी सारा चिप्पड़ घरे पहुँचाए के आइत है। ठीक है, रुका हन, कहूँ जाइत नाई है। हो जब जब कहबो हरन दबाइब, जब जब कहबो गियर लगाइब, ले चलब यूपी बिहार गोरिया आके बैठी जा। आ खड़ी बा साइकिल हमार गोरिया आके बैठी जा। अब बताओ, साइकिल में इनके गेर लागत है, आ हारन दबत है। अरे, बड़े जल्दी आइ गयो बड़के बप्पा। आ धरती पे अगर रेस होए ना, तो पहिला स्थान तो छोड़ दियो, लेकिन दूसरा स्थान हमार रही। अब पहिले पे वंदे भारत ट्रेन और दूसरे पे हम। आ लेट ना करो, जल्दी करो, टाइम बहुत कम है हमरे पास। अरे आओ, अब लेट ना करो, आओ, आओ, उठवाओ तो। आ देखो बप्पा, उठवावे उठवावे के बात नाई भय रहा, अपने उठाओ। अरे कवनो बात नाई है भइया, हम भाईचारा में कहन रहा। अब भाईचारा गए तेल लेवे, आ रुपया नाई लेबो? कि छन छन बदले तोहरो मिजाज राजऊ, धोखेबाज राजऊ, ताड़ी पार राजऊ। आ रंगबाजी रंग रंग में भरा है इनके। यह उमर में आ कौनो कूटी अगर ना, तो उठ ना पइबो बप्पा, तू एका जान लियो। आ गोड़ हाथ बटुर जाई तोहार, बैठबो खटिया पे। आ तोहार रंगबाजी कुल निकल जाई, एक्कै दिन पीटा जाबो कौनो गोली धई के ना, तो वही लगते फिर याद अइहैं कल्लू। अरे हमें तो लागत है कि अगर वंदे भारत रेस होइ जाई ना, तो तू दूसरे नंबर पे लई जाबो बप्पा। मान गयो ना हमरे स्पीड के? कि गोरे गलिया तोहर चिकनाए लागल, तू सयान हो गइलू देखते देखते। गोरे गलिया तोहर चिकनाए लागल, तू जवान हो गइलू देखते देखते। अरे जवन गाना गावत है बड़के बप्पा, अगर भीड़ भाड़ वाली जगह पे गाई दिए, तो दुइ चार 10 जूता के व्यवस्था होइ जाई इनके। अरे चलो बयल हो, अरे ऊ बगल हो। अरे ऊ पहले बगली वाला उठाओ। अब बस 5 मिनट का काम और बचा है। अरे झुमका झुलनिया भल दे दीहा, झुमका झुलनिया भल दे दीहा, दिल न कौनो सौतिन के दिहा। अरे वाह बड़के बप्पा वाह, आ छुट्टा नाई है, आ नाई तो 1-2 रुपया तो ऐसे दइ देतेन। अरे नाई तो धरे रह, अत्ता अपने बियाहे में उड़ाए। अरे ठीक है, कहाँ लुटाई देत हई। अरे अब हटबो कि वही बैठन रहबो? अरे ऐसे उठाई लियो यार, आ हमहू के लेहन चलो, अब हजारा पइबो। आ ना होए तो एक दुई मनई और बोलाई ले। अरे नाही बड़के बप्पा, एतना हम काफी है। कि जवन बात बा संवरकी में उ गोर का करी, जवन बात बा संवरकी में उ गोर का करी, आ कि जवन का दी अन्हार उ अजोर का करी। यह देखो, इनसे कहन सरसों ढोआई दियो, तो इनके कमजोरी आई गए रहा। जैसे कौनो शुभ काम करो, जैसे रछसवे आई जात है, और वैसे मोटकी। हम कहन सरसों ढोआई लियो, तब कहो हमार दम्मे नाई लागत है। कल्लू, लाओ हमार पैसा दियो, हम यहाँ से खसकी, और नाई तो शुरू हो जाएगी महाभारत। हलो बड़के बप्पा, आ कहन रहे कि पूरा चिप्पड़ ढोई दियो, 1000 दई देब, आ लियो 1000 दिहन तुहका। आ तोहरही जैसन नेक मनई के वजह से ई धरती सलामत है, आ नाई तो अब तक परले आई जात। आ ज्ञान छाटो बादी में, आ 1000 रुपया दई दिहे हन, आ एक बोरा आलू ले आयो, चिप्स काटक है। अरे तू दिहु है? और तब का, तुहे हेरत रहन तो तोहार पता लता रहबे नाई करत। कलुआ मिला तो कलुआ के दई दिहन, कहन कि तोरे बड़के बप्पा मिली है तो दई दिहे, और कह दिहे एक बोरा आलू लाई है। अरे भैया कल्लू, तोहरे जैसन के वजह से ना ई तापमान बढ़ रहा है धरती पे, आ तो आगो गोला पड़ी कहियो तोहरा ही लोग के वजह से। आ कहाँ गए थे? आ पूरा चिप्पड़ हमसे ढोआए डारे। अब बहुते पाप लागी भैया तुहे, एका जान लियो।